दूध पियू? ये देखा, ननियौरे आई हो, खूब खावा पिया करा, मोटाइ जा। नहीं चलबू दादी कहे कि लइ जाथिन जब नैहर में, तब दुबरवाइ के लेके चली आवथिन हमरे नतिन। खेला ही, बैठी रहा ऐसे। हे मम्मी, हमरे भूख लाग बा। तो भूख लाग बा, ननियौरे आई हो, मामी से मांगे के चाहे ना। हमरे लाज लाग बा। ननियौरे में आई हो ना बिट्टी, खूब मांग मांग खावा कर, लजावा ना कर। हमरे लाज लागत मामी मांगे में। कुछ जिन लजावा करा, का लाज लागत या? मांगा करा, खूब खावा करा, मोटाइ जा, नहीं तू चलबू ना, उहे दादी हइन ना, सबसे कहत हिन ना, अरे होवा लइके हमार पतोहिया, लड़कियवन के नैहर में लइके दुबरवाइ नहीं आए। तो खूब खाए रहबू, मोटान रहबू, कम से कम ई बतियत केहू को ना बोले। जा मामी से मांग के खाइ ले जा। अरे हम अइसन तइसन थोड़ू ना है, जब तक नैहरे में रहम ना, अपने लड़कियन के हम खियाए चुआए के एकदम बनाई दिए, जवन दूध दही, अब कुल घीव सूध धरे होए हमार भौजी, हमरे लड़कियन खियावे, भाईने की इज्जत करा कराई। चला, अब बिटिया चल, तोहू दूध दे दी, कुठली में धरे होई ना, निकाल के दी, तोहू पी ले। तोर यही पेटवा एकदम पचका जात रच के, यो निसरियावे, मोटाई जाबू, नीक लागू ना। हाँ, आवा, चला, दूध पियाई तोहू के। ए मामी, हमरे भूख लाग बा। हट के हियाँ चली जायो, तोहार महतारी बिटिया के पेट होइ गया है कि ड्रम होइ गया है? जब से आइ गई है, एक एक धरा बनावत है, खायो जात है, तोहार सब भूख हटती नहीं, जाती नहीं ना। मामी, चाहिए नहीं दियो। कह दे चाहिए अपने घर पियत रह। ए मामी, मम्मी माँ कहत रही नी कि खूब खा खाए मोटाए जाऊ, दादी कहत हिन कि जात हिन ननिहाल में पतराए जात हिन हमार नाते। खात तो आ चार चार काठी। आ यहाँ बतावत यहाँ मोटाई जाओ, मोटाई जाओ, चली जाओ, भागी जाओ हमरे लगे से। दे दे मामी खानवा। हटिन जाओ हमरे लगे से, तोहर माई बिटिया पेट नहीं भरत है। चली आई हैं, दे दे मामी खानवा, दे दे मामी खानवा। जब से आई गई हैं, इन्हन हमका एकदम से उहे अघवाई देहे हैं, हरामजादी हरे। बिट्टी के दूध पियाई दे, अब उ सोवे। बड़की बिट्टी हमार खानवा पाएस कि नाय पाएस। ए भौजी रसोइया में ओलिया जातिन का पता नहीं लागत का। ए मम्मी, हमका डांट के भगाए दिन मामी से खाना मांगे। के डांट के भगाए ऐसा? मामी। का कही ना? कहिन कि जा, जा, के का बार खाबू चार चार थरिया। अच्छा, ऐसे तोहका बोली ना? हाँ। तै जो एक दाईं फिर मांग, हम पीछे से आवत है। जा बिट्टी, जा मांग। ठीक। ये सभी चाहत का हईन? अरे का नैहरे में हमार कुछ नाई बाटे? माई नाई बा त हम सब नाई खाना पीना खाई सके टाइम टाइम से? तबे त मेल मेल बनौबे करत हिन, हमरे लड़कन किचकिचात हिन। आज खाना ना दीहिन तबे नहीं हम बताई थे। मम्मी खाना दे दे। हट के चलिन जाओ हियाँ से। खाना दे दे, खाना दे दे। अघात नहीं चार चार टाठी खाती है, मामी खाना दे दे। कहे ना तो चली जाओ हियाँ से, खाना पीना नहीं बाटे। दे दे मामी। कितना खात यहाँ, दे दे मामी, दे दे मामी, आई यहाँ करते। जा तू माई बिटिया घर भाग जा। वाह, गजब। ये हम सुने चाहत रहे। का यार तू सुने चाह? तू जा बाहर था। वाह भौजी, ये हम सुने चाहत रहे, तू हमरे लड़कन संगे का करत हिया, आ? ऐसा हम तोसे माई बिटिया से हाथ जोड़त ही, अब हम तोहका सबके एक एक टाठी ना बनाए खियाए पाऊ, तू सभे अपने अपने घरे जात जा। वाह भौजी वाह, जब तक माई बाप जियत रहन, हमरे माई है आई, हमार माई बाप बिटिया हमार खाएस कि नाय, पानी पियस कि नाय, और कहाँ से करा जाउता या बिटिया उनकर बेगाना कह देत गया तू सब है। अरे जब तोहका सबका चार चार टाठी खाना खियाउता वही ओकरे बादो भी नमक हरामी कह देत यहाँ। ए भौजी, एक बात सुना, हमरे जैसे, जैसे हम सीधी साधी है ना, हमार लड़कवन वैसे सीधा साधा नाई है। जैसे तू हमरे लड़कवन संगा करत हिया ना, खाना नाई देत हिया ना, जइहीं जब वह जे पूछे ना कि हाँ, खाना पानी कैसे पावत रहा ना, जब बताई कि हमार मामी हमें दुरदुराई के बहाई देत रही ना, तोहार बड़ी बेइज्जती होए। बेइज्जतिया के नहीं डरा, जब अपने बहनवा कान उचार के भगाई दी हो, कहू हमरे यहाँ आया, दूध पियत हा, माठा खात हा, खाना खात हा, तो आज हमार बेइज्जतिया बतावत है, तोहार बेइज्जतिया हो। अपने बेइज्जतिया के नहीं डरा, आन के बिलरिया सगुन बतावे, आपन कुकुरन से चोथवावे। चला हटा, हम का ए भौजी, हमरे ओतना ना रहा, हम ना खियाई पाए, हम अपने ननद के भगाई दिए, तेमा कोनो कमी ना किए। तोहरे तो सरबस बा, हमार बाप तू कमाए कमाए बनाए बा, और हमरे बाप के हक हिस्सा पे राज करत जाओ, आवाज ज्यादा तार बोली आवत है। एके मतलब सरबस बाटे तो तोका सबका चार चार टाठी खियौता वही, ओकरे बादो तू सबे कहत हमार पेट नहीं भरता, तो हम सबका पेट नहीं है, मरा रहते, तो भैया माई बिटिया हमरे घर तू सबे चली जा। हम ना जाबे, हम ना जाब, हमें तू सोचत रहो हम सीधी साधी कबो जुबान ना चलावत रहे ना, लेकिन जब लड़कन के पेट ना भरे तो जुबान चलवइन के पड़े। और जानत हिया भौजी, जवन हमार लड़किया है ना, बहुत हरामी बाटे, बहुत खुरापात बा, बहुत अनवादी करत है। अबे ना, एक आखर जहाँ करे के बिट्टी, जा गाँव भर कहि दे कि हमार भौजी खाना, मामी खाना ना देती है ना, पूरा गाँव में जाए कहे, और तोहर इतनी तो तोहर सब थूक डाले। यही कहे हवा, उनकर ससुरा इतना बनाई बनाई खूब बनाए, से बुढ़वा मर गया, और तै मन पतोहिया मलकिन होइ गई, न नतनी के इज्जत करत, न नंदे के इज्जत करत, बड़ी थुकाए जाबू तू। अरे, तो जब तोहरे सबके इहै बाटे थुकवाइन के, तो जा थुकवा जा अपने बिटिया से। हमहू नहीं, हमरे भगवान मुँह नहीं कहे हैं का? अगर हम न बतौबे का कि ऐसे वो चार चार टाठी खाती हो, जब एक पतरी में खाती हो, हम छेदो करत ही। अरे, तोहरे कैसे मोह न रहे, जेकर माई बाप बर्रे खाए चचराए के पैदा किहे होय, ओकरे कैसे ना मोह रहे बोले बिना? ए भैया, हम तोसी माई बिटिया के हाथ जोड़त ही, ठीक बा? अब हम तोहका सबका न खियाए पाउब, न हमरे इतना हइये बाटे भैया, खाए की हटत यहाँ कि पेट पचे गया। अब आज पकौड़ी दइ द्या, आज दाल भात दइ द्या, आज कढ़ी भात दइ द्या, हे आज बड़ा बनाई द्या, ये तो हम भैया नहीं देखे। अच्छा ठीक बा भौजी, कौनो बात नाहीं बा, जैसे तू चाहा, तोहार राज है चलई, हमहू आधा हिस्सा लेबै। अब जौन 2 बीघा जमीन बा, 1 बीघा हमरे नाम कइ दा, और जितना घर और बाटे, भैया त अकेला ही है, तो जब हमार बाप इतना बनाए बा, तो बिटियो का हिस्सा होत ना। अब हमहू ले, तब तोहार पता चले। अरे जा, अपने नंद का तू अगर हिस्सा दइ देबू, तो हम तोहका आधा 1/2 दे, ठीक बा? 1/2 का तू देबू? तोहरे तो संकट ही ना हो, तोहरे दे के का नेति होई? जब तू भाईने के अपने खाना खियाए ना सकू कि भाईने के केहू अपमान ना करत, भाईने के सब इतना इज्जत करत हैं कि भाईने के इतना सब इज्जत करत हैं कि कितना कितना पाई, कितना दे दी, सब पुण्य करत हैं। ओता भाईने से केहू अपन पैर ना छुआवत, लेकिन तू हमरे लड़कियन के कुकुरे के ना झिनझिनाए के बहाए हो भौजी, ई जरूर तू एक दिन भोगबू, घबराऊ जिन। आज जानो कि भाईने के मनई पैर छुआ था, अपने भाईने के दूधे बरे भगाए दिहू घरे, तब नहीं जानी हूँ। तू काहे बार बार हमरे जाती है? काहे बार बार हमरे जाती है? हम अपने ननद भगा दिया। दाई के परैया माई के आगे आवत, एका जनतू नहीं का? ई तोहार कहावत ना तोहे काम दे, हमका ना काम दे भौजी। नहीं, जब तू कहा कि अब भाईने के गोड़े गिरे चाहिए, आखिर उहाई भाईने तो तोहरो अच्छा, रहन। चाय बनाई के धरे हो यहाँ, यहाँ चाय बनाई धरे हो, केतना के का बिन धरे हो, चाय ना दे। खबरदार से, खबरदार से। चाय छुई भी, चाय हम जान के दिन भर में चार पांच दाई पी, हमार मूड बहुत टनका। तोहरे सबके बरे नहीं चाय बनाई दे, समझी? कैसे दावा दिखावत है, ये चाय अपने आप से छान के ले जा रही ठीक बा, ठीक बा, कौनो बात नहीं। अपने भैयवा से लगे हम फोन करब ना, तब तोहे बताइब। और ना ही हिस्सा ले, ना नवासा ले, ले, कहे का रहू तू? जा तू निकरवा दू भैया से फोन निकरवा करके। देबे करब, ये करतब रहे। अबे का समझत ही आऊ? इतना दिन को ना बोलत, ना बोले। बियाहे आऊ, दोंगे आऊ, तब झोटी उपार के हमार मारू। अब हमरे तू लड़के को समझे, लड़के कुकुरी ने दुरदुरा देती है। जा तू जा, जा तू आई हमका निकरवा दू, हम देख लेब तोहार। निकरवाई दी, बढ़िया आई है हमका ये। हे भगवान, हमसे बहुत बड़ी गलती होइ गई। सही बात आ, कहन ना सौ बाभन ना एक भैने। हम भैने का अपमान कई दीना, हमार नंदो का सोचत होई हमरे बारे में कि आज हमार भौजी कितना अपमान हमार सबका कई जाए हैं, गाँव देश के मनई सुनही तो का करी, हमार बड़ी बेइज्जती होई। हम अपने ननद से जाई देखे, हमार ननद कहाँ है, उनका कह गई कि आवे चले खाए ले भैया। हम का करी, बड़ा चिंता में पड़ी रही हम। जाई देखी हमार ननद कहाँ बैठी यहाँ। ए बिट्टी, बिट्टी रे। हाँ मम्मी। यहाँ। बिट्टी हो। हाँ। आओ। बाट धो नहाओ ना। हाँ, बाट धो नहाए। आज पापा फोन कर देते बिटिया, चला अपने घर जानू। हाँ, तोहार मामी लेके जाते हैं। एक खाना पानी, चाय के कवर तोड़े से अच्छा बा अपने घर द्वार। अरे बिट्टी, तोरे बड़ा दिन पर आते हैं। ए बिट्टी, बिट्टी, कहाँ है बिट्टी? हमसे तो गुस्साई भी है का बिट्टी? अरे भौजी, काम का है गुस्साई? हमार का बिगाड़, जौन करत है, आपन का बिगड़ बा, हमार बिगड़ बा। बहुत हमसे बड़ी गलती है बिट्टी, हम हाथ जोड़त है बिट्टी। चला माई बिटिया खाए ला, हमार नाक से भाई ले बतावा, हमका इतना पछतावा लागे ना बिट्टी। तो भौजी केकरे चढ़ चढ़ान इतना चढ़ी, और बतावा ही, अरे मैं इतनी बड़ी से इतनी बड़ी हुई, आज बिया साथ आज हमार माई बाप नहीं है, माई बाप हमारे लिए कहाँ कि बिटिया हम जात है, तार भैया भौजी महतारी बाप ननिया रही, वैसे ही मानू, लेकिन आज वो सब हमें नीचा दिखाई दिया। रोवा जी, भौजी जाएगा, सब तो ननद भौजाई सब सोच जाता था, हमरे संगे का।